हे सत्य। का? अरे खाना वाना कुछ लेबू जौन है, भूख लाग बाटे, भइयो भुखान हन, खट के आए बाटेन। हो, कब भाई भूख लगी बा? ले आओ। खाना तो हम दे देबे, हाँ। लेकिन एक शर्त पे देब। कैसन शर्त? पहले हमार जोक सुने के पड़े। अरे, तो बड़ी अच्छी बात बाटे। खाना खाए के पहले अगर जोक सुन लिया जाए, तो औरो जौन बा भूख लगे, हंसत जा बैठा। और मजा आए तो और खाना खवाए। का भैया? बोला, बोला। हाँ, हाँ, सुनाओ। चींटी चढ़ी पहाड़ पे। आगे? चींटी चढ़ी पहाड़ पे। वाह, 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 वाह। चींटी चढ़ी पहाड़ पे और नीचे गिर गई। सुनो, एमा कौन हंसे वाली बात बा? हंसत ही। अरे, हंसई वाली बात ना बाटे, हाँ। लेकिन ना हंसबत खनवा तो वही देवैया है, ना हंसबत खनवा न मिले, चुपचाप हंसा। लाई खाना? ले आओ, ले आओ। ले आओ, ले आओ। भाई, भूख लग गया। यार, बाप पेटवा भर गयो भाई, का बात करता यार? अरे, ज्यादा बाबा पेट तब रहा तो खाई के पेटवा भर गया ना। अरे, बड़ी चालाक है भाई। नहीं, नहीं, हमरे भूख लाग गई, लड़कियों ने भूखा है, वैसे कहा ही के कहा था, जा ले जाओ, ले। जा ले जाओ, दो रोटी खा लिया, ले जा। जा। आ, नहीं तो कहना पेटवा भरी। ले जाओ, ले जाओ, ले। एकदम आवत है, आवे ना, वो नहीं आए। नहीं आए, सही बात। आजकल मेहरारू कोनो भरोसा ना आइबा।